पूजा, ए पूजा। का हो? अरे चइया ये ले आवा त। आवत है, बैठा वही खटियवा पे। हाँ, आवा। ये बिट्टी के पापो हमरे सबेरे सबेरे पता न कहाँ निकरि गए रहन, वही क्या है, दुपहरिया चाय पिए। ला बिट्टी के पापा, चाय पी ले। हाँ, दे, दे। बिट्टी के पापा, कहाँ गए रहे तू? गए रहे खेते में, घूमे गए रहे। अच्छा, गेहुआ ठीक ठाक बा? गेहूं 3 साल इतना रिकॉर्ड बा, इतना रिकॉर्ड बा। पड़ोसिया कुल देख देख सिहाई ना आवत हन, कुछ अनहोनी घटना न घटी आई। नाही, ऐसन कुछ बात नहीं ना। हे बिट्टी के पापा, हम कहत रहे ना, हमरे अम्मी के फोन आए रहा। अच्छा। हाँ, कहत रहिन कि बिटिया तू वहीं गए, 2-4 महीना होइ गया है, 2-4 दिन बिन तक तू घूम जा तू। तो बिट्टी के पापा, चला ले आई के हमका। कहा तो सही हो। मम्मी तोहार फोन के बब्बू फोन के रहन? अरे बिट्टी के पापा, जितना महतारी बिटिया ख्याल रखत हिन ना, उतना बाप के का, बाप थोड़न कही कि नाही बिटिया तू आवा। तो बतावा कब चलबे, बतावा। ए बिट्टी के पापा, हम तो सोचत रहे आज ही चली का, लेकिन नाही बिट्टी के पापा, आज कौनो तैयारी नाही करे है। चलबा तू? हाँ, जब कहा तब चल देबे, का करे बाटे? तो आज तैयारी कइले, कपड़ा उपड़ा तनी, मतलब पैकिंग वैकिंग कइले, काल सुबेरे निकल देवा जाई 7 बजे वाली बसिया से। चलो ठीक बाटे। हाँ, ए बिट्टी पापा, तोहरो कपड़ो उपड़ो धोवे के बा? हाँ, कपड़ो धोवे के बाटे। बिट्टी पापा, फोन आवत रहे। ए भाई। हेलो, हाँ, हाँ, का बिट्टी? अच्छा, आवत है का? बिट्टी। अच्छा, निकले वाले हो। चल बढ़िया के फोन कर दे। ठीक बा, अब घरे जाबे हम। अगर नजदीक साधन ना पाओ तो बताओ, फोन किहू आगे रिसीव कर लेबे, नहीं चली आऊ। हाँ, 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 हाँ। ठीक, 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 रखा, रखा, आवा तो फिर बात होए, आवा। ठीक बा, ठीक। ए बिट्टी पापा, केकर फोन रहा? आवत है बिट्टी। कौन बिट्टी? ए, कौन बिट्टी? कई बिट्टी बाटी तोरे? दीदी आवत है इनका? हाँ। अब तब हम कैसे जाब अपने माई के यहाँ? कैंसिल कर दे। काहे कैंसिल कर दे? जब हमें नैहरे जाए के होता तब तोहर से कैंसिल कर दे। अरे इतना समझा कर कि ऊ तोहार ननद है, अगर ऊ आवत है, तू ये घरे बड़ी भौजाई हो, कम से कम ई समझ के आज कैंसिल कर दे, फिर 2 दिन, 1 दिन आगे पीछे जाए में का? अच्छा बिट्टी पापा, हमें शक होत बाटे। का? जब हमें नैहरे जाए के रहता तब तोहार बहिन आवत ही, कतौ हमें जाए के पा तो तू कतौ फोन करी तो बताई तो नहीं दिया कि बिट्टी तोर भौजी अथई नैहरे आवतई। इहो सोच के तुहिन कितने गेम खेलत होवा, हम नैहरे जाए वाला है, तोहे आवे को आवा। हाँ? तोरे भाई बहिनी के निगाह में हम गेम ही खेलत रही थे कि? तब का, 4 दिन से आए हो, हमरे ऊपर शक जाहिर करत हो, हम का बताइत का कुछ? देखा बिट्टी के पापा, टेटा जिन ढेर। जब हमें नैहरे जाए के होता तब वो आई के, वो न कहीं का आई, घड़ी घंटा रही, जब मन से दू लियाई के आई फिर चली जाई। आई बिना 10 दिन बिताए तो जाए वाली नहीं है। फोन के नहीं आ कहें तू? हम का करे नहीं आए दे? क्यों नहीं समझ में आई है कि भौजी कितनी खराब बटाई? वैसे अपने निगाह में खराब बने हैं, जब भौजैया बोल देना तब पता न का सोची हैं। हमें खराब बनाबो तू का? हम कुछ जानित ना बिट्टी के पापा, हम मम्मी की अपने जाब त जाब, हमें लियाई के चला। तो अकेले चले जा फिर। तोहार बहिन आवत है ना, कह दही रही बनही खही तो लियाई चला हमें ना। आवत पहले तो आवत, पहले का बात है, कैसे आवत है, कौने कंडीशन बाटे, पहले ओकर बात समझ ले। अगर अच्छा भला हो तो उन्हें कह दे रहा। वो तोहार बहिन जब हमें जाए के होता तब तोहार से कहीं नौटंकी चालू होत है जवन हो गई। अच्छा, भन मनो मत, जाए के पूरी सब्जी कायदे से बनाई दे। पूरी सब्जी नहीं, आग परोस दे। आवा, तू खा ले, तोर बहिन खाई का खाई दे। जब ये ना है नैहरे, केल कुदी हो, केल जाए बिना ना, तले तू पहुंच जाबो नैहरे फिर। घबराओ जिन तू अब। जइहे नैहरे, एक नंदे के संभार ना पावत हन, अब कि तू एक ही नंद होई है, जइहे भौजाई मुंह देखे जइहे, और अपने नंदे खियाला ना कही पावत है। बारे चंडालो। देखा, चंडाल होई तोहार बहिन, समझा? चंडाल हमें मत कहा। आवे, पूरी सब्जी खियाई देब, ना देब चूल्हा में पानी। अघाई जाबे तुहू तोहार बहिनौ, नहीं तो हमका ठीक से बोला करा, बताई देती है। बोलत बोलत बढ़ा जाती है, जब मन तब, और जब इनकर बहिन आवत हिन, तब इनका जुबान बढ़ जात है। मेहरारू कुछ ना है, जवन है तवन इनकर बहिन ही है, जा वही बहिन के लेके रहा। एक तो भैया हमरे फोन कजनी कहाँ धइ देन, अबे बतियाने न है, तो कजनी कहाँ टनकाए दे। हेलो, अरे भैया कहाँ बाया? बताओ, हम कितने दूर से पैदल आवत है, गाड़ी वाला रास्ता में उतार दे ऐसा, कहत आगे गाड़ी न जाए। थक गए भैया, तू कहे रहा कि हाँ दी बहनिया उतरी जाए तो आज जब आना भी ना। हमें पता रहा मेहरारू क पल्लू धइके लटका, मेहरारू क छोड़बे न करबा तू। मेहर बसा होइ गया है एकदम। आ जात ना बगैचवा तक आइ गए है भैया, एकदम गोड़ पिराए लगा बा। आवक बा ना तो हम मेहर गोड़ धइके मीजे लगी, दबावे लगी। इतना कहबा कि हाँ, बिट्टी आइब उतनी दूर से गोड़े हाथ दबाई दिए। तोहार का दबाए, तोहार गटई दबाए दे, ओके मौका मिले ते। आइ जा ना। रहा जाबे के, हम आ जाबे, जब इतनी दूर पैदल आइ गए, हम आ जाबे। आइ गए बगैचा तक ते आइ जाओ थोड़ी दूरी पे। ऐसे भाई रहे से अच्छा है ना कि बिना भाईन के रहे। डगरिया में के घर बनवाए देस भाई, पर जवन बना बहुत बढ़िया बना भाई, के बनवाए सही। चाहे भैया जेकर चला कम से कम पड़ोसी में एक घर अउ तो बनी है, बहुत बड़वार बा भाई। ते घरे चलब तब पता चले ना केकर घर बनता। चलिए, हम पियास लग गवा अब एकदम से। अरे मोरी माई रे माई, बप्पा रे थक गए हम। इसके चला। अरे बप्पा रे, हमरे ये भैंसो बन्हाई गए क्या? वाह रे भैया, गाय गोरू पाल लिहे। अरे, अब बोकरी पाले लागत गइन बा, दलिद्दरन की। अरे मोरी माई। का भैया, बैठा है, फोन चलावत है, पर तू ना बैठ, बैठ, बैठ। आई ना पाया, 50 दिन ये फोन करते, फोनो ना उठौते। ना, फोनो ना आए रहे ना। थक गए हम। साधन से आयो ना? साधन से, साधन वाला रास्ते में रोक दे रहा है। तोहरे से रहे का मतलब, जब बहन उतनी दूर से पैदल आवत बा। अच्छा, बैठा आराम से, आराम करा, पानी मंगवाए, पहले पानी पिए, तो फिर बतिया। जींस टॉप चढ़ाए ले यार, जना हो तो हीरो बन के गड़िया न चलाउबा कबहू जाई। ई बिन तैयार भरे है, फोनवा आए तो और रिसीव कर लेबे हम। तू फोन में नहीं की हुई। अच्छा, कैसे तू कह दी है? फोन, इका 50 दिन ये फोन करे है ही है, कहा था फोन नहीं। फोनवा घरे में रखे रहे ना, हाँ। ना ध्यान दिया, चार्ज लगा रहे ना, ध्यान ना दिया। मेहरारू को आगे कुछ और देखा था कि नहीं? मालूम बा, घामे से आए हो, तोहार मुंह गरमान बाटे, रुका बोलावत है, पानी उनी पी ले, फिर पैदल आए, थोड़ा थकावट लग गए होए। एक नोखे के बहिन है, हाँ, दूसरा दूसरा के देख लो, बहिनी बिना जीव दे देते हैं, हमार भाई है, घर से बाहर ना निकलते हैं। कौन समस्या का हो गया ओमे? कौन समस्या बा का ओमे? 50 दइया फोन करे, एको दइया आया ना, रास्ता में हमें कितना दिक्कत बा, घाम लग गया, कुमिलाए गए, करिया हो गए हम। अरे जरूरी ना है, मोबाइल हरदम जब हम लहरावे रखे रहे, लगा रहे चार्ज में, ना ध्यान दे पाए। अब ओकर बिना मुँह फुलावे थोड़ी ठीक अच्छी बात आई। तो ही सोचे के चाहे ना। अरे तुम तो कहे ना फोन क्यों, लेकिन मोबाइल लगा दी चार्ज में हम। हाँ, तोहे पता बा कि हम फोन करत तब फोन लगा दिए चार्ज में। सब पता है हमें। जान पाए। ए पूजा। कहाँ हैं भौजी? वो बोला से पानी ले आओ। ए पूजा। बाइन ठीक ठाक? हाँ, ठीक ठाक बाटे। का चोकरत हा? अरे, ले आ, बिट्टी आ बाटे, पानी वानी ले आओ। हे भैया, ये कैसे बोलत है, चोकरत है? ओका पता ना तू आए हो, वो अपन हैबिट बना दे। आजकल के का बताई, केने तू बिट्टी आई हैं, पानी पियावला, या नलका चलाई के पियावा पानी, जा। पियाए जात होबा भीतरे, तब न बतउबा तू। वो तो हर मनई लगी है। आइ पहुँच गइन। और भौजी? आओ, ठीक बा। आओ, गले मिल लेई। आओ, मिल लेई। अरे माई रे। का भा? मसा के देहिन है भाई ये ते। अरे हमरे मस्के से इतना तो बॉडी बनाए, हमरे मस्के थोड़ू मस्को आई जाबो। जा पानी ले। अरे लिया आवत है का उतलहली चापे पानी पिए के? ए भैया, घामे से आए हैं। पियास घामे से आए हैं, जाता ना। पियास लगा, बतावत हैं, तब ना समझ में तो नहीं। अरे जा तो वहीं ले है आवा पानी है ना। अरे कम से कम कुछ अकिल से काम कर दुआरे। बहनी के चक्कर में चंडाल को था, कुल बनाई नहीं आंदा, जा लिया के पियावा ना, हम का करे लिया के पानी पियाई? का बा भौजी, कोनो दिक्कत होई का हम आई गए? कुछ नाई, दिक्कत नाई भा, बैठी रह, लेके आवत है तोहे पानी पियाई थे, बैठी रह। हे भैया, ई कैसन गोकरात बा हमरे ऊपर? हमरे वह बात ये समझ ना आवत है कि काहे दुष्टपना औरतन के अंदर इतना ज्यादा आ जाता है कुल। तोहार कुल मन बढ़ाई है, जौन से पहले से ना लिया चाउमीन, बर्गर, पिज्जा भीतर भीतर खियाए तो मोड़े चढ़ के तांडव न करे। मनई चाहत हन कि घरे में अच्छा खराब कुछ हो जाए, चुप हो जाते हैं, ताकि घरे के बात बाहरे नहीं जाए। लेकिन आज के हर घरे के बात अगर बाहरे जाता है, सिर्फ ओकर वजह मेहरुए हैं कुल। देखा, बहिनी से पाए हम खचर खचर मार कई ना, हम पिए पानी के पिवाए दे। हाँ, पानी ले आओ। इतना मन बड़ी हो गया है, पूछो मत। पनिया ला पीबू? हाँ भौजी, पियास तो लगा, पियाई दे। तनी दूरिये दूरिये बैठा, जब भाई बहिन है जरूरी सट के बैठा। तो हमार भाई। अच्छा पानी दे, फालतू बोलत हो हरदम तू जाना है। ए देखा, तू हमार हमेशा मुँह पकड़त है, बहिनी के मुँह नाहीं पकड़त है। हट ले बगैर तब हंसी मजाक किया। हाँ, बहिन आई गई जवन हउ नाहीं पूछा, बहिन काहे जीजा के नाहीं लियाई का, अपने बुढ़ऊ के नाहीं लियाई का है। बहिन तोहरा परबल भई न कल्ले चल धीर रेलत कहीं। मालूम हो तू 5 दिन 5 घंटा रख ले हो, कुल 1 घंटा खबर ले लेबू तू। हम अपने नैहरे अगर ऐसे जाई अकेले ना, हमार भाई बाप वहीं हाथे गोड़े लौटाई दे। अरे नहीं तो तुम छोड़ चली जाओ खुद। के? अरे छोड़े चलबा ना। हाँ, छोड़ चला आओ, वहीं पड़ी रहो, अपने भैया लग पड़ी रहो, अपने। हाँ, तो पड़ी रहा, तो हाँ, पहुँचउबा, हम तोहरे बहिन के नैया मनमानी तो नाहीं है कम से कम। चिल्लाबू, बकरे नहीं चिल्लाबू, हमें अब छोड़ चला गया बाटे। हला ला पानी पी ले, ला। पी ले पानी, ला। No, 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 no. अरे मोरी माई। समझ नहीं आवत है, बहुत दिमाग खराब बाटे तुमसे। तू नदिगाड़ू बहिनी खातिर हमें मारबा, मारबा हमें तू? जूता निकाल मारब, हाँ। जूता निकाल के मारबा? समझ ना बाटे। ये बहिनी के लेके रहा तू, बहिनी चक्कर में हमें जूता देखावत है, चंडाल बनवत है। बैंड हो गया वहाँ। हम इनका न मार दे, बैंड हो जाए। उठ के चले जाए हमरे घरे से। कमजोर हो का तू? नाही, तू देख ला, मन बढ़ाए है ना, देख ले। ई खातिर हम नैहरे ना जाए पाए। आज का हमार जरा हम करे काश का न कह दे, लेकिन का करी, कानून उतना जुर्म होई के बाटे, तोहरे से सुन लेत है, इनके ते मने कुल कमजोर होई गए हैं। ए बिट्टी पापा चला हमरे नहीं। हर हट कहीं की। ये नहीं कुकुर ना दे कुल भवा। मार के हुंचे ना, मार नाक फाड़ के तोहर भा। हाँ, बहिन पाई जाए ना, हमार तो नाक फाड़बई करबा, फाड़ दा, मार ले आवा घरा में, ले आवा फसरी लगाई कस दा। और तुम्हारा भा। हाँ, लेके रहा ना कुल छिनिया, साई नहीं, ये खूंटा गाड़ के रहा है बिना। पानी लेके आ रहा हूँ, मार, इसी बड़ी पानी हमें लेते दे होई। अरे पानी पिया भाई। का भैया, ऐसे इज्जत होए अब तोहरे बहिनी के? हाँ, माई बाबू तोहे काउ कह के रहन है कि हम जब तक हई तब तक ठीक बा, हमरे न रहे पे हमरे बिटिया के ख्याल रखा। तो ये ख्याल रखत है, हमार इज्जत उतार जात बा यहाँ आई के। देख बेटी, पहले बात हमार समझा। हमार फोन उन कुल भी दे दे गया। चाहे हमें ये अच्छा समझे चाहे खराब समझे, लेकिन हम का कह सकित है, मारब गरियाऊ, तब चाहे हरे बात फैले। अब औरत कितनी खराब जात के होतिन, शायद भगवान जेकर औरत, जेकर लक्ष्मी बढ़िया बनाए दें। इतनी दुष्टता देखते हुए ना हमारा दुष्टता तोहरे के नाते बनी हुई है। हमारे तो ना बनी बटे। हाँ, और के बनाए बा? दूसर के वो एक बनवत बा। बताओ, पानी पियावत है ना, हमें नहवाए दीन है, ये हम इज्जत उतरवाए। भैया, अगर हमें पता होत ना कि ऐसन हाल बा, हम अउबे न करी थी यहाँ। उसी कमजोर हो, जा मारा, गरियावा, जैसे मन तैसे रहा करे। हमें ई संस्कार ना मिला, हमार माई बाबू ना सिखाए हैं भौजाइन से लड़े। तो सुधरे कैसे? सुधरे तोहार मेहरारू, सुधारा तू। हम सुधारा तो हमें जेल के अंदर भाग गए दे। जब बाहर निकल पाई तब तो जेल में जाइए, धर थुथुर नहीं आवा भीतर रही। हाँ, वह करे हो तो कहीं सुधर के होती, लेकिन तो वह हल्ला होता ही, चाहे लोग जानते न भाई। तोहसे कुछ बस का ना आवे, लतिया, तोहे ऊ धइक लतियावत होई भीतरे, खाली तू बकरत नाई है। इतनी मन बड़ी मेहरारू बनाई ले है। वो का लतिया है, वो लतिया खुद घरे रहबे न करी, हम घर छोड़ चल दी होई, तो ओकरा औकात ना। रही बात ई बा कि बड़ी चंडाल, बहुत जिद्दी स्वभाव बाटे, ऐसे का कुल होत न का? का जानी, मन बढ़ी है। हमार दुल्हा इतना अच्छा के मोबाइल देवाए रहा, वही में पानी फेर दीन कुकुरियाऊ। ओ कथा भी ना भनकी भी तना हो। जब ये नहीं रे। अच्छा, तब तू तो कैंसिल करे होबे। हाँ। वही में उनके आग लग गई होए। आग लग गई होए। तो उन्हें पहुँचाए काहे न देता? वैसे तो हम, अब हमारी इच्छा ना है बटे, जो हम ढंग से रहत हन ये। अगर पहुँचा दे, लियाओ कि नहीं आओ फिर हम। अरे हमारे ऐसे इज्जत उतारे हम खुदे न रहब, हमारे कोनो काम से। अच्छा, तू जब चली जाओ ना, हम पहुँचा देबे का। के के? यही के। हला, तोहे बिना हम चेक लेके आए रहे हैं। अब पहले वाला रिश्ता ना रह गया अब, ठीक बा? भाई भौजाई वाला बहुत होई गया, हम जाते, एक चोरा के धई ले। तो 4500 चेक दे तो जा दे, ऐसा करे ना, बहिनी पैसा जब बहिनी के नाई, हाँ। उधार लिहे रहे माई के, ठीक है, तोहरे मेहरारू से, त निकलवाई के दे दिहे, नहीं त कहे कि पूरी जिंदगी भर हमार उधार लेके बैठी हैं। हम जात है भैया, हमरो घरे बड़ा काम बा, इज्जत पानी बहुत किया, बड़ा मन खुश होई गए। अब दोबारा आओ बिना हमें 50 दाइये सोचे के पड़े। जा मत, और रही बात जौन चेक देहो, अगर उनसे उधार लेहो, तो उन्हें दे देहु, नहीं तो हमें देबो, हम देबो उनका पैसा उनका। जिंदा हम तो तुम्हें दे दे है। इतना इज्जत मिले हमें ना, उन्हें बुलाए दा, हम जाई उनसे मिल के, ताकि उन्हों को पता चले कि हाँ, कवन इज्जत करे ननद के, आइन तुरंते चली गई। अब मिले उले जिन, आए हो, एक आध दो दिन रह ले आराम से, कहबू तो ओकर नैहरे पहुँचाइ देबे, तोहें और रह को रह लू, और नहीं तो फिर ओकरे बाद चली जाओ तब। अच्छा, कह दे, हमरे खाना भूख लाग बा, खाना मंगाओ त। ढाई दीजिए गाय के, कह दे खाना मंगाओ। ए पूजा। अब हाँ, पूजा। अब हाँ, ओकर और जर जाए। ए भौजी! अगर खाना लियाए में किसी केस ना, चेका देखा ललचा दे, देवन करबे। नहीं, चेका ओकर। ए भौजी, तै खाना लिया, कुछ बनाए उनाए बा कि नहीं? हाँ, बनाए बा। खाना तै ले आवा, भूख लाग बा। खाना चापिहैं, आवै बनवै त चापै खाना। कहा तै खाना ले आवा। कौन खाना लेके आई, कहाँ खानवा बनाए, हम खानवा लेके आई, खानवा खानवा करे हा। अरे तो दो लड़कियां उनका देखे मैं। ए भैया, जाए दो ना, जिन परेशान कर, हम खुदे जाते हैं। चलो, लंगा घुस के निकाल ले खाना। नहीं तो बैठा, हम देब खानवा ना। नहीं, तू रही, हम जाते ले लेबे। ए बिट्टी के पापा, देखा, ई नीक नाहीं होत, इतना ही भात चावल रहा, इतना ही भात बना बाटे। दुआरे चाहे जे भी आवे, चाहे बेगाना आवे, चाहे रिश्तेदार आवे, उ अतिथि भव होत है, मेहमान के रूप में होत है। का तोहरे को टिकार मारे ना आवत है? अगर दो रोटी खियाई देबू तो मर ना जाबू ओसी। सही कहा था बिट्टी के पापा। त जे आवत ओकर सजा, जे सड़क जब जात रही, हुक बटोरे आवत, जा तू मार्केट पहिले चावल, गेहूं, दाल, राशन लियाई, भराई दिया। हम बैठे बैठे सबके चपाई, उड़ाई दे घरे के जितना कुल बा। ई सीधा नाहीं कह पावत हन कि हमरे बहिनी खियावा। तका कवन मुँह लेके अपने नैहरो जाबे? जब हम नैहरवा जाइत, हमरे नैहरवा में इज्जत मिलत हा। हम जाइत तोहरे संगे जाइत हा। ये बेइज्जती के करता है? तोहरे बहिनी के नहीं, ये भाग के नहीं आए। के करता है? के करत ये? तोहर बहिन हमार, आज हम तोहरे बहिनी को वजह से हम नैहरे ना जाई पाए। ए बिट्टी पापा बैठा रहा, खानवा कुल खाए ले जाई ना, हमरो भूख लाग बा, हमरो खाबे थोड़ कोही में। तोका हम नैहरे के सपना दिखाई दे कि एकदम छोड़ दी नैहरे, तोका हम समझ ना पाती है। कैसे कैसे झेले जिंदगी हम। आई आज एक तो बढ़िया सब्जी बने रहे तो कुल खानवा खाई ले जाए आज। अरे हे दीदी। का है? ए दीदी, हम तो कहत रहे ना, तू बैठा, अब आवत हऊ, हाथ पैर धो ना जा, धोई ओइला, हम खाना लेके आवत है तो हैं। काहे बहिनी, हम निकाल खाई लेइत ने। अब हाथ पैर ना धोए जान तो बिना नहाए हम खाइत नाई। कबो बरस का खाना ना खाए होबो नैहर में। अपने माई कैसे ना बोले होबो, तोहार माई इतना भक्ता ना करत रही। तोहरे कितना ना भक्ता ना करत रही। तोहरे माई के देखी देखा सीखे हैं। अच्छा, बाहर जिनकर जा खाना लेके आओ, पर से हमरे भूख लाग बा। जा, जाबो, पैर और धोवा लेके आवत है खाना। मरभक भाई हैं, नैहरे आवते ही इनके ठुसवास लग गवा। ये माई अपने नैहरे से लेके आई रही ने, जरत रहत इनका जनी का हमेशा। कुकुर नहीं ते। धोए लहू त बताओ। देखा, हाथ मुंह धोए के आए गया, बहन कर खाना ही नहीं निकला माई के। कार भौजी लेके आउबे कि फिर बनवे लागे? बतावा, केहू ससुरे से निकलत है, नैहरे जाता सुबेरे मनई नहाए धोए के खाए पी के निकलत है। ये जब आवत ही तब भुखाना ही आवत ही, मरभक भई रहत ही। इतना रहा का खनवा? ई मऊ खवैया रहे भाई। खाना ना आइबे? पहले हम आपन पेट भरी, तोहार त और हमेशा घरे में बैठी रहा तू, खाली नैहरे जात के ना तोहार भूख रहत है। नैहरे जात के ना रह, वैसे हम तो कहत रहे दीदी, तोहरे के यहाँ तो चाउर गेहूं इतना होत है, एक आध बोरा लदाए आई हो तो तोहरे भैया के ना आई होत है क्या? ललचाहा नहीं। अब हमरे से कोटा के मिलत है, वही राज के मिला बा, इतना ही खाई थे, का करी आधा ही पेट। भाई हमार कबहू ना बोलेस। अब भाई कैसे बोले? अपने नैहरे से मंगा लिया करे। अपने नैहरे से काहे मंगाई ले? अरे बहिन उनकर दानी है, बहिनी के पास सब कुछ बा। अपने भाई बिना बा, हमरे भाई बिना, तोरे जैसे चुनरे बिना ना आए। तो भाई भाई दा ना, हमरे बिन नाई बा। हमार भाई जौन दिन अकेले रहे ना, वो दिन ओके भेजब। वैसे एक बात बताई दीदी, जितना तू चपर चपर बोलत हूँ ना, अगर हमार बहिन होती ना, ईटा लेके ना मुँह कूच दे। जो अपने बहिनी कूच, हमरे को का बोलत है? जौन तू तोके हमसे कोनो दिक्कत बा का रे? दिक्कत बा ना, तू दिक्कत लाए बाऊ। भगवान करे ऐसन बिटिया केहू न दे। पता न कैसे तोहई बूढ़ा से एक पाल कितनी बड़ी कइ दीन। होबू बिटिया पता चले, भगवान बूढ़ा के मुँह ना कबो कूचे रहू। केकर? हमार बूढ़ा तोरी ने बोलबे नहीं करती। अरे अपने माई के। अपने माई के, तहार माई कबो तोहई जवाब। खाना खाए तो बाहर जिन कर। हमेशा कच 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 करत हूँ। सलगत रहत इनका निका हमेशा। जहाँ हमार इनका फटा। फाटे लाए तू काम ही करत हूँ। ज्यादा मत बोला, समझू कि ना? ए भाई तार भाई हन का हन, भाई दौड़ा ही फिर हमरे बहिनी कहत हन। अबे सोची रहे कि दुए दिन रहब चली जा, पर अब जाब न। अबहीं 5-6 दिन रहि के तब जा। उ तो हम जनते रहे तू आ जाओ। तोहे एमे परेशान कर देब, नकुरस चना चबवाऊ। ससुरे में करे के परथा फाटत ना। नैहरे बैठे बैठे मिलत खटिया पे, का करे ससुरे जाबो? कह देथू ना हमरे ससुरवा। के देहे बने, केकर दिहे चापत हऊ? ये हमरे भाई क कमाई है। तोहरे भाई क कमाई है। हाँ, और हम के है? नैहरवा के अभी हमरे चलत कुल। नैहरवा के पूरी जिंदगी तोहर नैहरवा चलता। देख, कई दिन तोहर नैहरवा के चलत है। इतना ठाट बाट ना जिनई लगावा करा, ठीक बा? इतना लगावा करा ना, ससुरम तनी बैठ जा। नैहर वाले भीख मांगा है, भीख मांग मांग उन्हन खुदे पेट भरत है। चलिन हाँ, बहस कर माई। ज्यादा तो जिनई बोला करा, तोहरे नाते ना हमार मनसेधू कबो आधी आकर हमें कुछ अटपट नाई बोलत। और जब से तू आऊ ना, तब से हमार मनसेधू हमें कितना बोल चुका है। मार पट से बहाए। हाँ, मरबो, शरम तो आवत नाई भौजाई के ऊपर हाथ उठावत कहीं। अब यहीं रह के तब जब देखी तै का करत है। आई न ससुराल से बार खोथा खोले हईन। बियाह शादी होइ गला शरम त बा नाई। नैहरे में आवत हूँ रोटी तोड़ई। ऐ जेकरे केहू न रहई, उ आवे रोटी तोड़े नैहरे में, ठीक बा। अब बतावा, परिवार इनके ससुराल में गजा हैं, लेकिन ई लड़की ने जवन हउवे, खाली हैमसही के मारी, हैमसही के मारी आवत नैहरे के भौजाई मार देख के जरई। अब बरबरा जिन, जाता ये पालक वाली पकौड़ी बनवाता, उठा जा। पकौड़ी उठा, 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 फटे से। जा। जो मरचा डाल देम, कलकलाई के रह जाबू। उ तो के मरचा खिया, तोहे बतौबे करब। मरचा तोरे मोहना में, अखियम में, दोनों में फोड़ देई मरचा। ए मार बैगिया के तो हम आई एक घड़ी। बैगिया में पैसा वैसा होए, निकार लेब के। पकौड़ी बनाई लू तो मैं जगाई लू। हम पकौड़ी खूब खाई थे। तोहाँ से ना हम नाच नचाए दे, तोहों का याद रखबू, जैसे तू बाऊ ना, वैसे तोहरे संगे रहे के पड़े।